अरे भैया करे, मने ऐसा कैसा काम चली रे? मने तोर मेहररुआ एक तिरिन नाई करत ही, बड़की पतोह कई कई मरि जात बा, मने इतनी कामचोर ही रे। अरे अम्मा, का खेतवा से औते त सुनावे लागी, मने अभी हाँफल डाफल आई त पनियो नाई पियन। नाहीं तो बाबू सुधार ले, कम से कम दुइ चार लबज कहू तो कुछ कहबे नहीं करते वोका। जब देखो तब वही फोने में लागी रहत ही, अपने नैहरे झल्लत ही हर वहर। अच्छा ठीक है माई, ठीक है, फरुहा धरे दे, बोरा धरे दे, कच्चा पानी तनी मुहतर जाए दे, तब अब समझाए देबे। हाँ तो ठीक है बाबू, समझाए देहो। हम नाई कुल पसंद है, एक पतोह कई कई मरे, तू मौज करे। आओ डरिया दी तो भेली पानी पी ले। आई था, पहुँचते सुनाई दियो, भेली पानी पिएबू। हाँ, सारे कहिया बियाह गौन ना करे रहो, तब्बे नीक रहत है। ना करे रहो तो माई दादा ना जिए देता, कैले बाऊ, कैले बाऊ, और कइ लियो तो मेहररुआ पहुँचते महतारी बाप के तो सबसे पहले दुश्मन बन जाएगी। तोर मेहररुआ यस करत ही, तोर मेहररुआ वस करत ही। बियाह नाई भय रहा, कचाहिन मचाए रहे माई दादा मिलके। अब आइ गे तो बेकार लागत ही। बियाह गौन लड़कन बच्चन के महतारी बाप इतने धूमधाम से करिहैं, जान परी कि पतोह है तो का कुछ बोलिहैं नाई, निबही बड़ा नीक। अब आवे के बाद जौन बजना बाजे लागत है कि हमरही लोग का कपार खाए जात है, तोर मेहररुआ यस करत ही, वस करत ही। सारे दिमाग खराब होइ गया है। यह देखो महारानी लागी फोन में, सही कहे अम्मा, कोनो गलत नाई कहती। अरे नाही, ऐसन बात नाई है रे दीदी। अच्छा, तो अपने दीदी लगे झल नहीं। हाँ, अभी नहीं खाया ना। हाँ, वो कपड़ा लत्ता कुल धोए के ना, और नौके घरा पहिया छत्तवा पर डारे रहन कुल पक्कवा पर ये। वह कुल जात रहन उतारे दीदी। और तोहर कुल काम धाम होई गए दीदी? और अम्मा लगा फोन में लगा हाल चाल लिए रहे कि नहीं, हम कई रोज होई गए ना आया पान। अच्छा दीदी, तोहरे लड़के बाले नीक हैं? जात वात हैं कुल स्कूल में? अच्छा, अच्छा, तब चलो, तब नीक है। लाओ टोकी ना, ये झल्ली है इससे। ए, सुनो हो। ओ, ये दीदी, हाँ, ये आई गए खेतवा से गए रहे ना, तनिक सुन ली का कहा था। हाँ, रख लीजिए दूसरे घरी बतुआ। हाँ, का हुआ? का बोलाया है? वो हमरे दीदी के फोन आए तो सुने लागे। फोनवे तो हरदम आवा करत है तोहरे सबके। फोनवा के अलावा औरो कहूँ दिमाग लगावे लियो कि नाई, मने अम्मा करत ही बुढ़ौती में काम, और बड़की भौजी हमरे कई कई मर जात ही, तुहे नाई लागे लपटियाए चाही? हाँ? जैसे आओ खेते बारी से काम धाम कई के मरत भूखन पियासन, तैसे तोहार वरहन सुनो, जुरते अम्मा चालू कई देत ही। अम्मा तोहरे वैसा आदत है, जानो, करी था, हम कुल करी था। ऐसे पहले कि हमार हाथ उठ जा, हमार बात दुआ दो ना, एक हम बता देत हई। अगर तू काम धाम करती हो, तो वरहन नाई अम्मा देती, भौजी को वरहन तो नाई कबो दिहे ही। हाँ, तो अब आज के बाद से कबो वरहन दिहे तो कहो। हाँ, तो वरहन दियो, मौको न दिहो कि हम सुनत परे जब कहूँ साई। चल के खाना निकालो, खाई, फटाक से आओ। ये तो बड़ा नरक होई गया, अम्मा इनसे चुगली करम परक गई। अब लागत है हमें कुछ आपन दिमाग लगावत परी। हाँ, नाई तो हमार काम धाम करे कैसे नाई मन करत, मन कहत कतना मौज कैली आपन जिंदगी जौन पाए चार दिन का। हे हाँ, मौज आई के बढ़िया आइडिया सूझा। अब तो कुछ दिन ऐस करब। हाँ, वैसे चार दिन का जिंदगी है, जिंदगी भर करही खा, काहे ना मौज कैली। ई का मेरे पतोहिया, काहे मुँह बनाए खड़ी है? का होई गे तोका? अम्मा हो, कलिया में अम्मा बहुत बोली ना। अम्मा हो, मैं शायद काम धाम ना कर पाई थे, हमरे चक्कर आवत है, तांवर आवत है। अम्मा हो, हम प्रेग्नेंट है। ओए, पड़गड़नेंट है पतोहिया, त पड़गड़नेंट रहे तो काहे नहीं बताए रे पतोहिया? हाय दादा, हमार पतोहिया पड़गड़नेंट रही। अरे दादा, अरे दादा, दुल्हन तू बतायो काहे ना, तू बोली हमार बेटवा खूब है, हम जानते ना रहन हमार पतोहिया पड़गड़नेंट रही। अरे बच्चा, जब पड़गड़नेंट रही तो काहे नहीं पड़गड़नेंट आपन बतायो हमसे? अम्मा, हमरे लाज लागत रहा, शर्म लागत रहा, ना बता पावत रहन। अरे दादा, अरे दादा, अरे बच्चा, अरे पतोहा, अरे हमार दुल्हन, अरे हमार बहुरिया बा तनी नीक। यहाँ कुल मा छिपाव पाव के नाई चाही, तू पड़गड़नेंट रही तो काहे नहीं पड़गड़नेंटवा मा बनाई छिपाव पाव चाही। अब हम चल के बेटवा डांटी था। हे पतोहिया, कै महीना पड़गड़नेंट है रे? का बताई, लाओ कह दे 3 महीना। अम्मा हो, 3 महीना। हाँ, ये दादा रे दादा, ई 3 महीना पड़गड़नेंट रहे रे पतोहिया, तब नहीं पड़गड़नेंटवा बताए आपन कि 3 महीने पड़गड़नेंट है। लड़िकवो के नाई हमरे बताए, तब तो डांटा तो आटा था, उ का जाने कि 3 महीने पड़गड़नेंट है। अच्छा ठीक है पतोहा, तू जब पड़गड़नेंट है, तब तू पड़गड़नेंटवा में कौनो काम करे वरे ना, आराम करो, ठीक है? ना कौनो भारी चीज उठायो और ना ऊंच खाल चढ़ो और खाए पिए खूब ध्यान धरे। ठीक है अम्मा। दादा रे दादा, हमार लड़िकवो चाहे हम खुदे नहीं जानत रहन, तब का करी? अम्मा जात है, हम आराम करे। जा, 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 आराम कर। तबई तो हमें लागत है कि ऐसा ना कुछ जानी पावती रही, तब आपन 3 महीना से बताओ, कुछ छिपावक चाही। अम्मा, का हो रे, काहे हउआ भए मुँह बाई के? खूब डांटेन कल हियाँ, खाली मारे से बची हैं। अरे हे रे, हे बाबू रे, अरे कुछ ना अपने मेहररुआ के डांटे वांटे रिया है, अरे वो 3 महीना पड़गड़नेंट ही रिया है। अरे, ई त का कहत रे अम्मा? मने हमरे लड़िका हमार मेहरारू हम्मा ना बतावे, हम्मा तो मालूम ही नहीं रहा, 3 महीना प्रेग्नेंट ही। हाँ रे बाबू, 3 महीना पड़गड़नेंट बा। अभी आए के बताइस कि अम्मा हम पड़गड़नेंट हई। अब पड़गड़नेंट या मारे वारे ना रे बाबू, ना कुछ कहे। लजात शर्मात रही तो नाई बताइस। अच्छा ठीक है, तो तै बताई दिए तो नाई कुछ कहा, ना तो हम्मा तो मालूम ही नहीं रहा कुछ। हाँ, हमारा गलती है रे बाबू, तब तो नाई कुछ कह धर पावत रही जब पड़गड़नेंट रही। अब पड़गड़नेंटवा मा नाई को कह पावत जब पड़गड़नेंटवा रहा था। अच्छा ठीक है, तो हम्मा का करे का बता? अरे अब ओकरे खाए पिए ध्यान दियो, अब कुछ कहे हो ना। ठीक है, हम ना जानत रहन, गलती होई गई। हाँ तो है। जस हमरे देवरनिया के टाड़ा लाग, अरे दादा, एक्को अनान नाई करा चाहत ही अब। जब नई नई आ रही तो कूद कूद करत रही। है बड़की पतोहिया? हाँ अम्मा, का कुछ करे खा का? अरे नाही बड़की पतोहिया, कुछ करे के धरे के नाई हरिया। अरे तोर छोटकी देवरनिया ललकी, अरे पगड़नेंट ही रे। हाँ, लेकिन तो कौनो ओर से लागत तो नाई है अम्मा। अब यह कौन मेर कहाँ की पता था ना लागे, ना उल्टी ना सुल्टी ना कुछ ना काहो ना अक्कर ना चक्कर ना पक्कर ना झक्कर। अरे पतोहिया ना जानते, क्योंकि पगड़नेंट रहा था ना, तो पगड़नेंटवा मा नाई कोनो कोनो मेहररुअन के उल्टी सुल्टी हुआ। खाली केहू केहू खुआत, केहू केहू नाई हुआत। अच्छा तो कै महीना खाए अम्मा, कुछ था ला, कब का रवानी हुआ? अरे 3 महीना, 3 महीना, पूरा पूरा 3 महीना, 3 महीना पगड़नेंट ही। अच्छा, 3 महीना? और और बताई नाही कहियो। अरे का बतावा, कहत रही लाज लागत है। चलो दादा, उनका वंश बरखा जागे, का चाहिए और वंश बरखा आगे बढ़ावे कि नहीं? सबका सुन के खुश होए के चाहिए। हाँ, मैं तो है, ये है खुशी काहे नहीं रही, वंश बरखा आगे बढ़ावा, वनहु पूरा जागे। हाँ, ठु सुतार दऊ नाती साती दे देता, वनहु कुरबा अमर हो जात। हमें और का चाही, बूढ़ पुरनिया है, नाती पोता हो जाए, खिलाई वंश बरखा आगे बढ़ावा, पुस्तिन दर पुस्तिन चला करे, चला करे वंश बरखा। हाँ, और का, बूढ़े पुरनिया का और का चाही। चला अच्छा, कौनो बात नहीं है, बताई दू तो हमहू सुन लिहन। अब सुन, ऐसा ही तो का मिलकर सब है, हमहू लपटिया जाल करब तू, और ओका खड़हरियो से कह दिहन है कि डांटे साटिया ना, वही दिना कलिया बहुत डांट दिही सकी, काम काहे नहीं करती, कुल भौड़की भौजी करत ही। अब अपन कौनो बेसे 3 महीना का होइन गा है, हाँ, 5-6 महीना का और कसर है, तो हमरे हरिया मिलकर सब कह दिया बनी बह जाई मन का। हाँ, और काम में कौनो उनका पटीदारी है, अब पाँव भारी है तो का वो करिए। हाँ, तो वह कही था। अच्छा, तो ठीक है, हम चली तो जाई दहिया महिली, और तुहू जाओ तनिक नादा पानी कइ दियो, हऊ गोबरा जौन पिछोर में धरा बा कूरा लाग दूर से ओका पाथ लियो, तब चलो खाना पानी में लपटिया, तर तरकारी हमहू काट दिया, ऐसन बात नहीं है। ठीक है माँ, ठीक है। ऐसन बहाना मारन की मौजे मौज है, लेकिन तो जब पेटवा नाई निकरी, तब पूछिहैं सब है, तब काव कहा? एक ठो कहावत कहा कि अन्हियारे मुख का खावे दिन जोरे देखात है। बढ़िया सूझा। तीसरा चलते है कहे है, चौथा बीतत पचई मा चली जाब नैहरिया, अब कह देब वही खराब होई गए। बकिल तो सब है कहिए तहार पेड़ियो ना तनिक भर ऊंचा भा, पेटवा के कहा, 5 महीना लड़का जब रही नैहरिया जाब तब काव कहा। चला कौनो बहाना मार दिया। देखो बेचारी हमार मेहरारू के सोचान बैठी ही, हम ही वही दिन डांट वांट दिहन, हमें मालूम ही नहीं रहा कि ये प्रेग्नेंट ही। हे सुनो। हाय रे दादा, आई गई तो कहो कुछ बरबरात नहीं रहा। हाँ, का हुआ? अरे हमार जाने मन जाने जिगर तुझको है हमार कसम, अगर तू ना मिलती तो मर जाइत हम सनम। रहा दो, हाँ, ऐसे कुल बोल के फुसलावे। अरे हम तुहे इतना बोलन बहुत पछताइत हम, हमें बताई तू 3 महीने प्रेग्नेंट हिउ ना, शर्मात रहू ना, बता पावत रहू ना। ये देखो झोरा उठाए है, अब्बे जाइत है काजू बादाम गरी छुहारा कुल लइका आइत है। अच्छा तो सुनो ही, हऊ नारियलवा ले आया, कच्चा नारियलवा पनिया पिया वाला, उहो पी लेवा, छेद कइ दिहो, पइपिया डार के दइ दिहो। अरे हमार रनिया, लई आइब, लई आइब, 10 ठौरा लई आइब, अम्मा दिया करिहैं एक ठू, ठीक है? अच्छा। बस तू खाली आराम करो और कामे वामे तनिको चिंता ना करो, हमरे सब पूरा परिवार मिलकर कइ लिया। ठीक है तब, बकिल तो जल्दी आयो, बाजारे उजारे जात हो, सबसे गप्पा मारे लागत हो, इतना ज्यादा बोले लागत हो, इतना ज्यादा बोले लागत हो कि सीना उना पिराए लागत है। तनिक अपने सीना उना का ख्याल करो, जाने कोई नहीं। नाही, हम कहूस नहीं बोलब बतुआब ढेर। हाँ तो सीधे राही चला जाओ, अपने घरे चला ही, जान बचाए परा रहो, जान बचा रही तो जानो जान बचे लाखों नियामत है। हुआँ जाके बरबर बरबर दुकानी बाजारी में गल्ली सड़की करत हो तब सीना पिराई। ना, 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 ऐसन कोनो कामे नहीं करे कि सीना उना पिरा, अच्छा खासा जिंदगी जौन बढ़िया स्वस्थ होई के जियम है, वह कुल मनाई है। कहूस फालतू नहीं बोलब। ठीक है तब जाओ, जल्दी आयो। हाँ, हाँ। निक निक खाए मिली ऐसे बढ़ के का, आराम करे मिलत है। ठीक है। अरे, है, बर्तन अर्तन का माजे जात रे देवरनिया? अरे जीजी कहन कि अकेला सब जनी करत हो तो ला इतना हम ही धोई ली। भाई बहु रही है, बर्तन माजे के कहूँ कटी जाइए, चाहे जितना काम पड़ी अलका धई दी था, हम नाई थकी थकी। ला, हम माजे धोई, यह कुल मा तू ढेर करा वरा ना कुछ जानियो। हिया ला, तू आराम करो। ठीक है जीजी, तो जाइत अपने कोठरी। हाँ, जाओ। बहु रही अस माजे धोवे जात रही, जान पर तो माजे धोवे बिना परा रही। अरे तू आपन आराम करो। लेकिन तो एक बात है, एकर पेटो नाई तनिको ऊंचात है। चौथा लागे गए। वाह, एकदम कुंवार एक पेट घट है। चौथम तनिक भर तो पेड़ुइया ऊंचाए चाही, पेड़ुइयो नाई ऊंचात है। ई तो अम्मा से पूछे के परी। हे, वह अम्मा आवत ही। अरे दादा रे, गजब हमार मौज है। कुछ लावत ही, कुछ लावत ही। लाव हाली से मुंह बनाई ली। दुल्हनिया, हे दुल्हनिया, हले, ले, नारियल पानी पी ले, 10 ठौरा बेटवा ला है, रोज कहत छिल छिल छेद कइ दिया बा, दइ दियल करो सींक लगा के अम्मा। ले, ले पतोहिया, ले पी ले। एका पियस का होई अम्मा? अरे पतोहिया, बहुत ताकत होत है, तै ना जानते। अम्मा डर लागत है तब मोटाए ना जाई, बड़की जीजी घट। अरे ओकर जिनसिये रहा, शुरू से वैसे तंदुरुस्त रहा, नाई मोटाबू। अरे ई कुल चीज खाबू पीबू त ताकत तोहरे जब रही त तोहरे ताकसिया से तोहरे लड़कवा ताकत मिली, जोर लगाए के नार हलहय होई जाई। और जे नाई अपने पतोह खवाए पियाए रहती सुधे, ते ओकर लड़का बहरे नाई डरिया पावत, जानत नाई कि कैसे निकरे खाए। मंद बुद्धि कुंद बुद्धि वही पेट में महिया हो जात रे पतोहिया। और जबकि जे अपने पतोह का खवाए पियाए रहती बढ़िया बढ़िया जानत रे पतोहिया, अरे तेकरे जौन चल बाकुर होशियार पैदा हुआ था, फट से फाटक खोली नार हलहय हुआ था। और जे नाई उतना खियाए पियाए रहती पतोह कहिया, तेकरे पतोह पेटवे चीर जात है। हाँ, सही अम्मा। और का, अब तो फैशन चल गया पेट चिराइयो। त खा पी पतोहिया, हमार नाती होशियार रही, अपन दुआर हेर ली कैसी आवे खाए। खा पी के लेटे। ठीक है अम्मा। गजब मौज है, अगर 2 साल में एक लड़का पैदा हुआ करत तो कितना मौज रहा। कान के दयू चलाए दे रहे कि 9वें महीने में लड़का हो जाए। नहीं तो ऐसे साल भर मौज से खाई पीत बिना कुछ करे धरिए। अब दूसरा साल जब लागत पेटे में तब बहाना मार ली। और जब 9वें महीना पेट में लड़के रहत है तो 4-5 महीना हमार बहाना चली। कम से कम 2 साल चाहत रहा पेटे में रहे। लेकिन कितना हुआ तो ला सुर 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 का पी ली। गुरछार है, जान पड़त है जैसे चौर धौना पानी। इतना नीको तो ना लागत जितना बखानत है। बकिल तो ताकत वाला चीज हुए। लाइट बिना सहरिया महक के सुरकी। मजा आई गए। ई का दादा, ई बड़की पतोहिया का जोश में आवत ही जोरे जोरे? कहूँ हमरे ललकी पतोहिया कुछ है तो नहीं गा? ए अम्मा। हाँ बोल पतोहिया, का? का भई पतोहिया, कोनो बात होइ गया का रे? कौनो बात तो नाहीं होइ गई अम्मा, बकिल तो यह कहे थे कि मने ललका का कुछ निकरत उकरत नाहीं है, और कैसे मान ली कि लड़िका है, उनके चालो चलन से नाहीं लागत है। अरे तो का मने चाल चलन से मेघा कत के कूदे, तब जनबू? आई अम्मा, 4.5 महीने के लड़िका होइ गए, जानियो, 4.5 महीने पेड़िया तनिक चिकनाए लागत है, ऊँच होइ जात है, उनका तो पेड़ियो नाहीं ऊँच होत है। अब कहो अम्मा, अरे अल्ट्रासाउंड नाव नाहीं लेत हियो, 4.5 महीना के लड़िका होइ गए, अब अल्ट्रासाउंड होए चाहिए दाई। हे हाँ रे पतोहिया, सही कहे, अल्ट्रासाउंड तो बहुत जरूरी है। और देखो हमहू भुलान पड़ी रहन, आ दादा हमरे लोग के जमाना में कुल चलत नाहीं रहा, तो हमें कहाँ से इतना होश रही, नेक करे पतोहिया होसवाए दिहे। आ दादा यह जुग मा तो जौन मेर जद्द जमाना चलत है कि वही जमाना के अनुसार ही कुल मेर का देखाइब सुनाइब ठीक है। हाँ, तो कहो उनसे, और जा कराए ले दाई, कम से कम थाह तो लाग जाए कि लड़िका रियंगत वंगत है कि नाहीं, हाथ गोड़ मूड़ बढ़िया बनत है कि नाहीं, कहूँ सुखाए के चबदत ना हो पेटवा में, तब बनाए पेटवा डरियात हो उनका। अरे हमार पतोहिया बहुत नीक सुझाए, अब हम यही लागे मिलित है। ना हो तो हुआ पतोहिया, चल दोनों मिली मिलकर कहा जाए। चलो। हाँ, नाहीं समझ में आवत है कि कौन मेर कवन के लड़िका है दादा, ना पेट ऊँच होत है ना पेड़ू। हाय रे दादा, ये हमरे बूढ़ा और जेठान का हमरे लगाए आवत ही, बड़की जीजी। अरे बापई, रहो मुँह बनाए ली। हे पतोहिया सुन। हाँ अम्मा, का? अरे सुनो रे पतोहिया, अरे तोहर 4.5 महीना के लड़िका पेटे में होई गा, अब तोहर एक ठो अल्ट्रासाउंड वाउंड होए के चाही। अरे रे अम्मा, हम नाहीं कराइब उ कुल। अरे बाप रे बाप, उ कुल कराए वराए का, लड़कन के हरदम हरदम तस्वीर खिंचाओ तो चकचोनिहा लड़के पैदा हुआ था, आँख आँख कमजोर रहा था। वहाँ फोकस मारा था लइटिया, ऐसे दबा दबा पेटवा नोच नोच सिकोड़ सिकोड़ लड़के डरपोक पैदा हुआ था। उ कुल का हाल हम जानी था, अम्मा नाहीं तक कहिए ना कराए ले, तो कुल अम्मा नाहीं करावे का। अरे तू बहुत होशियार हो, का कुल कराए ले जाने, कहूँ पेटे में लड़का सुखात हो, चबत जा कहूँ एक किनारे, तब का करबू? कहाँ महतरियो जाए और बेटउओ जाए। हाँ, धनुष जाए, धनमो जाए, हम धने धई के का करब? जच्चा बच्चा दोनों संकट में पड़ी जाओ। जाओ चुपाई मार के, चाहे हमरे सास पतोह तोहरे साथे कहो चली चली, और चाहे बेटउआ के साथे चली जाओ। जाओ चेक कराए आओ, जरूरी है। एक दाई चेक होए के चाही, अल्ट्रासाउंड वाउंड से पता लाग जाए कि लड़का इयड़ है कि बियड़ है, ओकर अच्छे से विकास उकास, लंबाई उम्बाई होता है कि नाहीं होता है, कुल पता चल जाई। कौनो अंग ऐसन तो नाहीं जौन नाहीं बनत है, कुल पता लाग जात है कि हाँ अंग बनत है। नहीं अम्मा, उ कुल हम नाहीं कराओ खा, हम उ कुल नाहीं कराई। तू कै ठो अल्ट्रासाउंड कराए हो जौन हमें कहा थी? अरे अब हमरे जमाना में नाहीं कुल चलत रहा, अब के जमाना में जाने छु चलत है। अब जौने जमाना में तू पैदा भइउ अपने जमाना के अनुसार चलाओ, हम अपने जमाना के अनुसार चलत रहन, नाहीं कुल होत रहा, नाहीं करावत रहन। अब तू बूढ़ी जान देबू। चुपाई मार के जाओ कराए आओ, कम से कम वही हिसाबन 4.5 महीना तहार पेड़ू तनिक भर ऊँच होए के चाही, और देखी तो चिपतत चद्दत चला जात है। हाँ, तनिको ऊँचातो नाहीं है, अब पचवा लागे वाला है, अब कराए लो चुपाई मार के जाओ अल्ट्रासाउंड। चल रे पतोहिया, चल काम काज दिया, अब कह दिया है कराए ली कहियो मौका पाए। हाँ चलो कराए ले, नीक है। ये तो हम गजबे चक्कर में पड़न, ऐसन बहाना का कर हम मारन, कौनो और बहाना मार ले होई तो नीक रहा। ऐसन बहाना मार लेहन कि पेटो वही हिसाब से ऊँच होए के चाही। ये कुल तो हमरे दिमाग में अइबे नहीं किया रहा, लेकिन तो चलो कौनो न कौनो दिमाग लगाए लिया। हे हाँ, जवन वही दिना सोचे रहन, वो बतिया काहे आज हम भुलाई था। चली तो बहाना मार के चली जाब अपने नैहरे, अब मजा आएगा। अम्मा हो, हम अपने नैहरे जाबे। अरे पतोहिया, ऐसा समय अपने नैहरे कैसे जाबे रे? अरे तोर ढीला भरी ओला भरी निपटाई दे पहिले, तब जाए लड़को जब होई जाए लड़का बच्चा लेके तो होर से बनता अंता बनी तब आए सो होइतिस। ऐसे कैसे चली जाबू? हैं? होई जाए दे, होए जाए तब जायो। अरे अम्मा, पूरी बतिया तो सुने कोशिश करो, हमरे अम्मा बहुत तबीयत खराब है। जाई मिल मिलाई ली तब आ जाबे फिर। 10 रोज 15 रोज रहा, ज्यादा नहीं। अम्मा मिल मिलाई ली, देखा तू अम्मा हमरे बूढ़ पुरनिया है, गाड़ी घोड़ा छूटा था, कब का हो जाए कौन पता। जाई मिली नहीं आई, कौन सा भी हमरे हुआ था पचवा लाग है। का भाई अम्मा? अरे का भाई का, एकरे माई के तबीयत खराब बा, कहती बा अपने नैहरे जाबे, 10-15 रोज बाद चली आई। अरे तो आज चाहे, अब आज का, आज तो ये पहले खाए पिए फिट ही, बिहान अल्ट्रासाउंड कराई ले, तब चली जाए देख सुनी आवे, और देख सुन के चली आई, का करे खाए। हे हाँ, हे पतोहिया, अब आज का आज तो खाए पी चली है, बिहान खाली पेटे पानी पी पी रहे, अल्ट्रासाउंड करा ले, जैसन रिपोर्ट सिपोर्ट आवे तब अपन कुल नीक रही शाम तो तब ना होई परो चली जाए अपने माई भेटाए आए। नहीं अम्मा, हमरे अम्मा बहुत तबीयत खराब बा, 1-2 रोज के गुंजाइश ना है, तब तक कुल मिला जानो ही 3 रोज अम्मा बाजे पर आज बिहान परो, परो तो आधा दिन रहिए में लाग जाई। ना भाई, हमरे अम्मा कुछ हो जाए तब ना। अरे दादा। ए अम्मा, हम तो कही था कि ना हो तब इनके अम्मा का हाल चाल तू ले लो फोन में जाई। अरे हाँ, बेराम ही समधिन होता तो ही तनिक पूछ लियो। अगर ढेर तबीयतिया खराब होए तो आजे चली जाए, और अगर मने कुछ तनी मनी राहत होए तो परो चली जाइए, बिहान अल्ट्रासाउंड कराओ बाद। ए हाँ रे पतोहिया, सही कहे था। ओए, ए अम्मा, रहे दे, रहे दे, हमरे अम्मा लगे फोन लगा, हम लगा लिया। हाय रे दादा, अब हम का करी? बहानो मारेन तो जौन मियाँ। अरे चुप रहो, का तू लगा लेबू, हम ही लगा लेब तो का होई, यही बहाना हलियो चाल लली। Hello, hello, hello. हाँ समधिन जी, बोला। अरे समधिन, तू तो जौन टाइम से बोलियो, सुनी था तहार तबीयत खराब रहा, तू तो नीक देखात हियो, दिक्क मारा हियो का? ना, हमें तो कुछ नहीं भा समधिन, के कहा था? हम नहीं बेराम आराम है। अच्छा ठीक है समधिन, यह हाल चाल जाने मारा करे रहन। हे बड़की पतोहिया, कुछ समझ में ना आया हमरे, एकर अम्मा तो ठीक ठाक ही। का भे, तू तो कहत तोहरे अम्मा के तबीयत खराब है, तहार अम्मा तो कहत हम नीक है, कुछ नहीं भा है। अरे वो का बोला अम्मा, अम्मा हमरे खुदे भुलाई गई लागत है। ऐसे पहले उनका तबीयत खराब रहा लागत है, कल ये नीक हो गई है, तब बात टाइम से बोली। हाँ तो ठीक है, तहार अम्मा ठीक बाटी, नैहरे सैहरे कहूँ ना जाओ, चुपाई मार के जाओ, लड़के के साथे बिहान अल्ट्रासाउंड करा के आओ। चल रे पतोहिया, चल काम धाम देखी। दादा रे, कुछ समझ में ना आवत है। पहले अपने अम्मा से फोन करके बताइ देई कि अम्मा बेरामी क बहाना मार लिया, अगर हमार सास या हमार जेठान फोन वोन करिहैं तो नीक रहा बा, हमरे अम्मा बहाना मार के कहाँ कहाँ बतवा लियत। अपने अम्मा से कुछ बताए नहीं है नहीं। सोचे रहन पचवा महीना चलत है, अपने नैहरे चली जाबे, वहाँ से हियाँ फोन करा देबे कि लड़कवे खराब होइ गया। ओकरे बाद झूठा कह दी कि एक महीना खाए पी के पढ़ाए जाब तब आई। अकताई के फोन में लगाए नहीं बूढ़ा लबलबा। लेकिन कुछ हुए, 2 महीना और आराम कर, भले नहीं नैहरे जाए मिली तो का। हम अल्ट्रासाउंड कराए ना, चाहे जौन हो, ना तो भेदवे खुल जाई। हे भैया, हे खरारी, हे, अरे कहाँ फोन लगावे जात हो? कहूँ तो नाहीं भौजी, अरे वो है सोचत रहन कि अपने मलिक वाला का फोन लगाए के और कहि दी कुछ पैसा के इंतजाम करे रही। अरे हाँ, के जाने ऑपरेशन ऑपरेशन से लड़का हो तो खर्चा बढ़न लाग जाई, तो कुछ पैसों के इंतजाम करे रही कि नहीं, पचवा चलता है, 4 महीना बाद काम लागी। अरे भैया सुनो, पचवा चलत है, तोहरे मेहरारू के एकदम अल्ट्रासाउंड होए के चाही। 4.5 महीना में होए के रहा बकल तो करौ ही नहीं तैयार ही। लत्ते मुक्के खींचत खांचत पचवा महीना लाग है, जाए के पहले अल्ट्रासाउंड कराओ, उनका हिसाब से लड़के विकास पेटे में होत नाहीं है, लागत है बाढ़त वाढ़त नाहीं है। अरे ऐसा कैसे जान गए भौजी नाहीं बाढ़त है? अरे भैया, पेटवा में जब लड़कवा बाढ़ी तो पेटवा तो डरियाई, लागत है कहूँ ऐसे गांठ बना है किनारे, बाढ़े बाढ़े पौते नहीं तो पेट कहाँ डरियाए। जाओ वही हिसाबन अल्ट्रासाउंड करिए, डॉक्टर दवाई सवाई लिखिए, लड़के विकास होई, वृद्धि होई, बाढ़ी। हाँ भौजी, ये तो बात तू सही कहू। अब चली था आजा वन्हा लइका जा, लेकिन वो जाए के नाहीं तैयार ही। हमहू एक दाई कहे रहन तो कहीं कि नाहीं, उकुल नाहीं। हमसे कहे लागी, "अम्मा, अम्मा, कहाँ भय रहा इतना, इतना लड़कन पैदा की?" तो हमहू चुपाई मार लिहन। नाहीं जाए तैयार ही, तो जानत हो, घड़ियारो मेला लाग है, वही मेला बहाना लई जाओ, तहार मेहरारू चट्टू है ये ही, कह दियो, "चलो, खंचा चाट, फुल्की सुल्की खवाई," जुर्तिन तैयार हो जाई, जानो, और कह दो, "वह मेला वाला टहरा घुमाए फिरा, तहार दिमाग मूड फ्रेश करके लई आई।" बस यही बहाना पहले पहुंच जाओ अस्पताल लइका, और हुआं डॉक्टर पहले मैं बताई दियो कुल, और कि ऐसे ऐसे बात है, तो जब कह ली अल्ट्रासाउंड, तब बहाना से कह दियो, ताकस के सुई भी तोहरे लागी, विटामिन विटामिन का लागी, बढ़िया चरफर हो जाबू, सुंदर लगबू, चेहरा में ग्लो आ जाए। ये कुल फुसलाई के बस डॉक्टर कोठरिया में घुसरवाई दियो, बस उ फुसला फुसला अल्ट्रासाउंड तब कह दी। जानो, दिमाग से काम लियो। सही कहू भौजी, सही कहू। कह दियो, चलो विटामिन का सुई भी लगई है खाली बस। यहाँ से नाहीं मने कुछ कहा, जब वहाँ पहुँच जाइए तब नहीं। हाँ, जब वहाँ पहुँच जाइए तब यहाँ से कहबो तब तो ऐसा काई जाइए। ठीक है भौजी, ठीक है, बहुत बढ़िया सुझाव। अब भाई आजे जाई था। हाँ, जाओ, अभी सौंके रहा, कुछ खाए पिए ना ही। कह दो सीधे चलो मेला में खाओ नीक नीक। हाँ, हाँ भौजी। अरे हे देवरानी, अरे बहुत बड़ा मेला लाग है हो खड़ियारे, जाबू देखे? पूरा जीजी, तो चला हो ना हो, तुहूँ घूमी आओ, तुहूँ जाबू जीजी मेला। नाही, हम कहाँ जाब? तुहे जाए को तो तोहरे दोनों परानी जा तनी घूम टहरी आओ, फरिया सही जाई तहार मुडो, दिमागो सही रही, ऐसा आत्मा तुहे घूमो में चाही तनी। ठीक है जीजी, तो चली जा। ई पेटवा ना ऊंचा था तहार तनिको। देखो इनका। अरे उ का है ना जीजी, का बोला कि हमरे मायू आयु पेट ना उतना निकरत रहा। कहा जे मोटी रहती, उनका साँड़ घत भैंसिन घत निकरत चला जात है। और जौन तनी दुबरहिए रहती, उनका उतना नाहीं पता चला। हमरे अम्मा के ऐसे ही जब अठवा लाग जाए, तब जा तनी भर ऊंच हुए पेट, नौवा हुआ थोई जाए। वो तो होई बहुत जरी कमे पेटे में लड़के हो जात है, निकरत नाहीं ढेर। हाँ, तो एका जान ले, हम अपने महतारी मुड़ा पा है। अच्छा ठीक है। बढ़िया है, पेटवा नाहीं निकरत है। अरे, ई तू हमें कहाँ लेके आया हो? ई कहाँ ले आया डॉक्टरवा लगा? अरे तनी तमीज से बोलो। हे डॉक्टर साहब, यही हमरे मेहरारू का इलाज करे का है। पेट में बच्चा है, पचवा महीना चलत है और पेट इनका ऊंचात नाहीं है। अल्ट्रासाउंड करावे के बिल्कुल तैयार नाहीं, घर भर बहुत परेशान है। कोनो हिसाब से कह पाओ फुसला के डॉक्टर साहब तो बहुत अच्छा रहा। अच्छा ठीक है, तुम टेंशन मत लो, कर दे रहा हूँ। कुछ औरतें होती हैं ऐसी जिद्दी। डॉक्टर साहब, हमार मेहरारू वो आनिक टानिक और विटामिन विटामिन के पीछे ज्यादा पड़ेली, निक निक खावा चाहेली, हरदम विटामिन के चीज। तो ऐसन कुछ करो ना कि एका विटामिन ए के सुई कह दो लागी। हाँ, हाँ, टेंशन मत लो। का करो डॉक्टरवा का नाम का है? अरे फिर डॉक्टरवा, डॉक्टरवा करियो, डॉक्टरवा, डॉक्टरवा ना करो। तहार शरीर देखी थे दुबर पातर हो भौजी, इतनी मोट कहीं भरी भरी शरीर हमन का कुल मसुइये हुए। चाही तो थोड़ा सा और तू मोटाए जाओ, अच्छी लागो। मेला बहाना लइया है तू है, भौजी ओजी ना जानत ही। अब विटामिन का बढ़िया सुई लगाई दी है, खूब नीक नीक विटामिन का कैप्सूल दे दी है, घरे खायो ताकत वाला और जांगर लागी तोहरे सूते सूते। अच्छा। हाँ, और अब जब यहाँ से ले चलब तब मेला में तुम्हें चाट फुल्की कुल खवाई। लेकिन नाहीं बाबू, कहूँ अल्ट्रासाउंड वाउंड करे लागी तो हमार मम्मा यहाँ। अरे वो कुल का करे करिहाँ? हाँ, तू सनक जात हो, खाली विटामिन से तुम्हें सराबोर करिहाँ। आओ चलो आओ कमरे में और चलो तुम्हारे पेट पे विटामिन का लेपन लगा दूं, हमेशा गोरी चिट्टी जैसे हो ऐसे चमकती रहोगी, थोड़ी तंदुरुस्त हो जाओगी और खूब अच्छा सा एक इंजेक्शन लगा दूंगा और ताकतवर हमेशा रहोगी, जांगर शक्ति लगेगा। और कुछ विटामिन की बढ़िया गोली दूंगा, खाना, तुम्हारे बाल वाल खूब बड़े बड़े हो जाएंगे, आंख भी बहुत सुंदर लगेगा देखने में। आओ जल्दी। जाओ डॉक्टर साहब गए, हमार जाने मन जाने जिगर, तुझको है मेरी कसम, तू ना अगर मिलती मर जाता मैं सनम। जानो तू तहार कितना हम ख्याल राखी था। अच्छा ठीक है, तोहरे ऊपर विश्वास करके जात है, लेकिन तो डर लागत है। ए, डराओ ना, डराओ ना, तनिको ना डराओ। चलो, चलो। चलो, तो है का ढकेला था? हाँ, तो हम यहीं है, तू जाओ। अब्बा खुशखबरी सुने के मिली कै महीना का। मेहरारू हमार थोड़ा घबराए लागत ही, का करे। अब्बा डॉक्टर साहब फुसला के कह दी, हाँ, अच्छे अच्छे खुशखबरी सुनी, फिर मिठाई उठाई ले जा भौजी ओजी करती। अरे खड़े खड़े देख क्या रही हो, इधर आओ। डॉक्टर साहब, कैसन है खुशखबरिया? अरे कैसी खुशखबरी, कौन सी खुशखबरी? अरे डॉक्टर साहब, करा नाई का जौन कहे रहन? किया, अल्ट्रासाउंड के रिपोर्ट में सब कुछ नॉर्मल है, कुछ नहीं, इनके अच्छा बच्चा है, इनका पेट एकदम सादा और खाली है। ये औरत बहाना मारी थी। अरे बाप रे बाप, ये का कहा था डॉक्टर साहब, बहाना मारे ही? हाँ, ये काहे? अरे जाओ, तुम्हारी पत्नी है, तुम पूछो। उसका पेट अल्ट्रासाउंड में एकदम सब कुछ, कुछ भी नहीं है बच्चा वच्चा। जाओ जी, जाओ अपने घर जाओ। कहो, ये काहे तो बहाना मारे रहे हो? चलो घरे, चलो घरे, तब तुम्हें बताई था। अरे दादा। ए भौजी, ए अम्मा, हियाँ आओ तो। अरे भैया, ये का हो? का चिल्लाने कसते देवरू? का भरे बाबू, कुछ बद्द होई के का रे बाबू? पतोहिया ठीक ठाक ही ना? हेलो, देख लो अल्ट्रासाउंड का रिपोर्ट, इनके लड़का बच्चा कुछ नहीं रहा। ये हमरे सबका मूर्ख बनावत रही। अल्ट्रासाउंड करान फुसला उसला कैसो, डॉक्टर साहब देखिन कहिन इनका पेट एकदम खाली है, ज्यादा है, कुछ नहीं बच्चा उच्चा है। कहत रही ये औरत प्रेग्नेंट होने का नाटक कर रही थी। आही। अरे बाप रे बाप, धरतिया फाट जा, समा जाइत हम। अरे मने ई का होई ग रहा तोहरे पतोहिया, मने ई कुल करे तक का पाए रे? अम्मा, हमें माफी दे दो, गलती होई गई हमसे, अब ऐसन गलती कबो नहीं होई। अरे चुप, अब ऐसन गलती कबो नहीं होई। मने बाप रे बाप, ऐसो कहूँ पतोह होत ही रे दादा रे दादा, जौन मेर का बहाना मारिस कि मने जौन समाए ना। हाँ, ये बापा, ये अकेला कई कई मरी गए। का हो अम्मा, गोड़े गिर जाए? हे जीजी, हमहू माफी दे दो, अब ऐसन गलती नहीं करब, कही तो हम कुल काम करब, तुहा बैठा खवाए जितना दिन खवाए हो दोनों जनी। वकील तो हमरे नहीं रहे, कुछ ना कहा। बताओ। हे जी, तुहू माफ कर दो, गलती होई गई। अच्छा, का तुहे माफ कर दी? ऐसने ऐसने चीज बहाना मारी जात है, मारे वाला काम करे हो। अम्मा, अंधा नजर के सामने से हमरे हटा लेना, पे पीटिन डारब। अरे चल भाग, चल भाग, चल कोठरी में भाग, चल। ये समय गुस्सा में ओकरे आगे ना खड़ी रहो, नहीं मारी कपार फाट जाई तोर। चलो तो भाई, चलो, तू ई कुल नखरा बनाए का पायू? अरे जीजी, हम आराम करा चाहत रहे, हम काम से बहुत डर लागत रहा, तो हम कहे ऐसन कोनो बहाना मार ली और निक निक खाक चौकिन रहबे, कि हम सोचन खाओ मिली। हद भाई दादा, तोहरे अस औरत धरती जन्म ना ले। चलो भाग कर, नहीं देवरू है गुस्सा ना, मार वार दियो, कथुम नहीं होबू। ले जाओ अंधा नजर के सामने से हमरे। ए कहो हम ही बोलते होई जाए। हेलो। हमार जीजी, हमें माफ कर दियो। हे सासू अम्मा, तू हमें माफ कर दियो, हम काम करब उतना जितना आराम करे हई। तू का हम नारियल पियाई। आ चुप बेहुदिया, हो देखो, जान पर था हमहू पड़ गए ना ठाई।